अबहिन कल्हिया एतना पाती पैरा एह पे रख के गएन है, का जनी कवन आए है के देखत है का ठंडिया में उखार लइगे, एतना हमार कवन उखार के ताप लिहिस लइगे। अरे कौनो जड़वत रहा होए, जड़वत रहा होए, लइ जाए के अपन कौड़ा जलाए लिहे होए। का जनी कवन आए है के लइ जाए कौड़ा जलाए लिहिस हमार बार बार। जब से एह घरे में आइ गए है, हमार जरत जिंदगी बीत जात बा। इन्हन के जाती कौनो सुख ना मिलत बा। देखत है भैया, का हमरे ना जड़वत बा, लेकिन का करी, अपन घर देखत है। अबहिन देखो, इहे कल्हिया बनाए के रहन है, जानत है खुदे हमरे कुछ ना बा रहे, ठेकान ना बा रहे, नरई तरई कुल ठेकाना कहूँ ना बा। आ जौन तंचिक बा, वो कान्ही के आवत हिन, उखार उखार चली जात हिन लइके। अबहीं कल्हिए जाए के दूसरे गाँव से पैरा माँगेन है, माँग के लइके आएन, इतनी ठंडी में गुड़गुड़ गुड़गुड़ करत की, और लाइ के इतना पूरा बनाएन है। और का जनी कौने के आँख फूट जात है कि ना देखात है, जरि जात है कि हमरे पीछे पड़ी बाटे। देखा, देखा एका ललकी का, का भतार काटे कि हमइन के गरियावत बा और के का गरियाए। दखिनहा से लागत नाहीं इनके, इनके दखिनहा से ना लागत भतार काटो के हमइन के गरियावे उतरी हैं, इनके हमइन लइके गा है। अब पहुँची थे, अब पहुँची थे, आ जाए इनका हम बताई थे, अब जब इनका देब ना दुइ चट्ठा, तो बस सही होइ जाई, आज के बाद इनके गारी बंद होइ जाए। कह देखा, भतार काटो के गारी दे दी है सुबेरे सुबेरे। जब जान जरि गे बा, जान जरि गे बाटे और कुछ ना। जब से हियाँ है, एकदम जान जरि गे बा हमार। का है रे, का है भतार काटी, जुल्फाही? करे जुल्फाही का है? कौन तहार सुलगाए बाटे? मारे हो सुबेरे से गरियाए गरियाए, तो हमइन के संका संका गरियावत हो और केहू के ना बिगड़ पउती हो। वो दखिनहिया बाटे, दखिनहिया से तहार एक लफ्ज ना लागत, एक लफ्ज ओका बिगड़ गया तो देखा। दखिनहिया से ना लागत तहार जुल्फाहा, खाली हमहिन से लागत है। तो हमहिन के संकात ही और केहू के ना। का होए हो बड़की जिज्जी, का होए, बड़ी तड़प डारत हो? हम तोहका अक्को दाएं नाम लेहन है? हम तो कहन पता न कौन आए उखार लइगे, तहार नाम लेहन है? अरे, जो तू लइके गा होबू, तबे छुई गई है। जे जौन करे रहत, उहे छुअत है, दूसर केहू नाहीं छुअत। जब तू लइके गए हो ना, तबे छुई हो। कहि देहन है कि जुल्फाहा अपन मुँह बंद कइला, नाहीं त अब्बे पाई जाबू, अब्बे नून चटनी ना सही होइ जाबू। सोचत हो नून चटनी पाई गई। ई जुल्फाही हरदम लाग रहत है, हरदम एका हमहिन से लागे कहि रहा, का जुल्फाही के? नहीं तो तू बीच में नहीं आइके बोला, जब तू ना अगर छुए हो तो बीच में आइके ना बोला। हम अपन हमार चीज नुकसान होबा, चाहे गरियाई, चाहे सरापी, चाहे जवन करी, तू के होत बोले वाली बीच में? के होत हो जवन आए आए बीच में पिटिर पिटिर बोलत हो? आपन चीज नुकसान भरा है भैया लोग, तो अपने चीज के ना बोल सकते हैं, जानत है? आया सब जनी मुँह छेक लेइहैं, मुँह छेक लेइहैं, अपन चीज ना बोल सकते हैं कि नुकसान भा बाटे। कह देख लिया, ये नहीं है एक ठो दुनिया में मनई, हम इनसे दूबर पातर है ना, हम ना जीतब, वो दहिए ना देखा करा, मार देबे खात तो नीचे गिर जइहैं, खाली हुए बड़ी के नाते कोई बोलत ना। बड़ी हईन भैया, बड़ी हईन, एक नाते ना बोली जातिन ना, तबे जानत हन कि सब हमसे हारी जात है। चल, चल देख ले, हमरे घरे अगर होए तो उठा के लेके चली जाए। चल देख ले, हमरे घरे कौड़ा जले ना बा 2 दिन से, 2 दिन से केहू जने अलाव जलाए ना है। बड़ी आहो अलाव जलवावे वाली है, तोहरे तो बाटे अलाव जलावे ताई दो ठो पैरा रख ले हो, हमरे थोड़ी बा। तोहरे से काहे नहीं कई गुना हम पैरा पताई रखे हैं, लकड़ी मोट मोट रखे हैं, हम चाहे काहे नहीं कितना जलाई, लेकिन हमरे तोहरे कितना जड़वत ना बा। जिज्जी, तू हियाँ आए हऊ, तबे हम तोका घरा लखत रहन के बलायन है के जिज्जी, जिज्जी के बोलिस नाय है। हम कहें, "जिज्जी कहाँ चली गई?" न बहिन तो यहीं रहीन है। अब का भवा जिज्जी, का भवा तनी गुस्सान है हो? दोनों जने में का होई गवा? दखिनाही, दखिनाही ये लाए हैं पूरा पताई का, यानी कहाँ मांग मांग अपन मड़ई मढ़ा छाए रहीन। अब बताओ, हमरे एको दाई जला बाटे अलाव, अक्का दाई देखे है तो जला बाटे कौड़ा, कौनो मिला तापे हैं? एक हाथ ही लैया लैया सब जनी हमार बार लिहिन, ताप लिहिन, बताओ गरियावती हैं। नाही तौ जिज्जी, तोहरे तो हम ना देखिन एक्कौ दाएं बरा ओरा, का जनी कहाँ। जा ललका जिज्जी, तुहूँ गजब हऊ। जिज्जी के नाय बरा बाटे तो का एवन गरियावत है यो। दखिनहा, दखिनहा, तू बीच में तो बोले हो जिन। तू के होत हो बोले वाली, हम इनके नाम लेहे रहेन है। देख लो, तुम अपने आँखी से देख लो, जो हमार उतना खराब बाबन कलियाँ लाइक बनायन है। तो हम ये एक गरियावत हैं, का जनी कौन जड़वा में लइके गा हमार बार के ताप ले। तो ये काहे आए बोले लागिन है? हाँ, तौ ललका जिज्जी उखरत बा, उखरत बा, लेकिन का जनी कवन लइके गा है के जिज्जी घरे ना गा बा जिज्जी, और जिज्जी के ना कहा उखरत बा, तहार देखत है न तना का जनी कौन उखार लेहिस। हाँ, ललका जिज्जी, का जनी कौन तहार उखार लइ गयो उतना, लेकिन जिज्जी, कौनो उखारे हुए जान तो कौनो जरकस मारा उखार के झगड़ा लगाए दिहिस, आ सोचिस ऐसे उखारब त इनके तीनों जने में बाझे। तो हम कहा बड़की जिज्जी कहेन, हम आइके गरियौते रहन, बड़की जिज्जी आइके बोले लागिन है। हे जिज्जी, चलो घरे रहाई देव, तुका ना कहीं नहीं कि का करे बोले लागी है। ए, उनके उखरा बाटे, पता न कौन उखार लेगे, तुमका गरियावे देव, चाहे गरियावे और चाहे सरापे, चाहे जवन करें, हमार तहार का लागत बा जब ना लेके गए हमरे सब। हाँ ठीक हो दखिनहिया, चल, चल हमरे से का करे इनके मुँहे लागी। चल बहिनी, चल, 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 सही है कहा था, बोले बुलावे में कुछ ना बा। लेकिन दखिनहा जानते हो ना बहिनी, एक बतिया, जब ये हम्मे देखिन पिछवा जिज्जी, तब गरियावे लागे, तब हमरे गुस्सा लाग ना, हमरे गुस्सा लागत ना। जब पीछे देख लिहन कि जिज्जी का, तब इनके गारी निकले लाग है। आ जाए दे जिज्जी, चुप रहो। अब उनके उखरा पखरा बा, अब पता न कहाँ से मांग मांग के ला रहिन, इतना बनाए रहिन, उखर पुखर के बा तो अपन गरियावत रहिन। दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी, इतना मजा आवत है घूमे में, लेकिन थोड़ी जड़वा परत बा, ही जड़वा के नाते मैं बहुत उबियाए जात हूँ दखिनहा, और इहे मना कहत है कि रोज कहूँ ना कहूँ घूमत रही। अरे जिज्जी, तौ ना कहो, सहिए बतियाया, हमहू तो इहे जड़वा के मारे ना आवे चाहत हैं जिज्जी, और मना कहत है कि कहाँ चल जाई दोनों जनी घूम टहरी आई। उहे तो बतिया है, लेकिन का करी दखिनैया, जड़वा मना ना करत है, जड़वा में देखत है, अबहिन इतना दूर से आवत आवत जड़ाई गए एकदम से। हे जिज्जी हे, जवन हम लेहे है उतना समनवा, अब्बे हमरे जने देखिए गुस्साई गई हैं जिज्जी, आधा समनवा तू अपने घरा रख लिहू, अब बिहान हम्मे दई दहू हैं, बिहान जब ना रहिए तब कल्ले में लइके धई लेबे। ठीक बा बहिनी, ठीक बाटे, दई दहू धई लेब, का करे के बाटे, दई दहू धई लेब आधा सामान। कौनो मारल बा मतिया सवतिया हो, कौनो मारल बा मतिया सवतिया हो। कौनो मारल बा मतिया सवतिया हो, कौनो मारल बा मतिया। हे भौजी, हे भौजी, अरे तोरे सभे कहाँ जात रही हो, कहाँ से लौटी हो? चलबू ना गंगा जी नहाए? ए भौजी, जानत हू खिचड़ी आइ गे खिचड़ी, बिहान खिचड़िया है, चलती हूँ नहाए आई तू। चलवैया रहे के इलाहाबाद गंगा जी नहाए, लेकिन तोरे लोग के पता ही ना चलत बा। अरे ओ चंपा बहिनी, हमरे तो भुलाइ गे रहन हो, हम तो भुलाइ गएन कि बिहान खिचड़ी है रे, चले के बा बहिनी। आवा बैठा, आवा चली नहाए आई जाए। अरे तो भौजी बिना कपड़ा उपड़ा के, कुछ लिहे ना हन कपड़ा, ऐसे नहीं आई गएन, ऐसे तोहरे लोग आए हो। आज चला घरे और चला घर से कपड़ा लत्ता लेके आई जाए तो सुबेरे सुबेरे निकर उठाए। हाँ जिज्जी, चंपा बहिनी सही कहत हैं, सुबेरे सुबेरे चलो नहाए उठाए। ठीक बा बहिनी, ठीक बा, चला तो भाग चल जाए आज। चला बहिनी, चला, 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 चला जल्दी कपड़वा लेके आई जाए। हाँ भौजी, चला, चला, चला जल्दी से। जानतू जइहे बिहान भोरवे भोरवे निकर उठे और चल के नहाए चला आई जाए भौजी, चली जाए इलाहाबाद नहान जाना थू। अरे भौजी, इलाहाबाद के नहान बहुते सही होत है, नहाए के चाही। हे बहिनी, बिहान तो चलबे करबे, लेकिन अगर बिहान नाहू चल पाइब ना, तो उहे मौनी अमावस्या जरूरे चलू बहिनी, नहानवा ना छोड़ियो, चाहे कुल छूट जाए। हाँ ठीक बा भौजी, ठीक बा, लेकिन चलो जुगाड़ करो, आजे निकल चल जाए।